मलाई उलाई यार, आज हम भर लेन ही पूरा जान ले डिब्बा। और चली आज यहीं वाले गाँव के लड़कन के सबका लूट लेई। आज हमार जान ला जेबो भरिए ही, आज झोलो ओलो लेहे चलत ही ना, झोलो में सब पूरा भर लेबे ना। चलत ही फिर आज। साइकिलिया में हमरे देखत हा, हवनो ना ना। पंचर यह साइकिलियो, अब हमका पंचर बनवाए देक पड़े, के मतलब औरे लूटे के पड़े अब। इतना तेज घाम है, सारे मुँह तो होइ जाता है एकदम पेरुआ। जान ले अब का बताई। ये क्या है रे बाबू? ये तो हमको वीआईपी आइसक्रीम लगता। ये तो हमका वीआईपी वाली आइसक्रीम लागत है। इहो ले चली क्या? का लड़के ज्यादा पसंद करी हैं। हाँ, आइसक्रीम तुम ही तो। Oh, no, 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 no. जल्दी बेच ले, नहीं तो वहीं संझा होइए, हमारे को मलाई पता लाग बिचाबे न करे आज। ए, मलाई ले लो, मलाई। लावा टूटा चप्पल, गेहूं, चाउर सब लावा, मलाई लेके जाओ। अरे कौनो गाँव लड़के, हाँ भैया, मलाई वलाई ले वाले बैठत बहुत जने हैं, मलाई क्यों जने ना लेता है। आज हमारे को रुका, रुका, रुका। यहाँ गए 2 मिनट, फंसा लिए इनका पहले हम। का बेचता हो? अरे मलाई बेचत ही, तोका दिखात का बा? हम तोका कबाड़ी दिखात ही, तो कहिया। तू तो कहा था जूता चप्पल लेके आवा। लियो, हमारा बहुत वीआईपी है, जान संग ना आए। देखत है जैसे। हाँ, तो बताओ, का लेबे? मलाई। का बेचत हा? का बेचत हा? फिर बताई तोका हम। बताओ तई, मलाई बेचत है यार, तोका यार। कैसे देत हा? 10 रुपया के एक मलाई है। हमरे सब किए 5 रुपये के देते, तू से 10 रुपये के बेचत हा, बहुत लूटत हा यार। वीआईपी वाली आइसक्रीम अटे, मलाई अटे। जान देख नहीं, एका 5 रुपये के देत हो, दे नहीं एका प्योर गोबर के बनाए ही। सब मिक्स करके प्योर गोबर का है, ओकरे ऊपर हमें बादाम वादाम डाले ही, समझे कि नहीं? 5 रुपये के देत कुकुर मनावा, कुकुर के लैट्रिन ना मिला, नहीं तो और बढ़िया बन जात, वीआईपी वाली बन जात है। 5 रुपये के देत हो, दे दिया। रुपये में दई देई का इन्हन का? मान ला हमार कुछ है बज्जे नहीं, तो लगा दे को हमार मलइया ने भी चाहे पाँच दे दी। अच्छा, हाँ, काट लेबा हो मलइया? एक ही। हाँ? एक ही। एक मलाई? हाँ। एक मलाई लेबे, तू इतना बड़ा है यार, एक के मलाई खात है? हाँ यार, पैसो ना बा, का काट ले। एक मलाई। हम दे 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 मलाई। बिचवा में जिन टपका, पहले एक जने निकाला था, एक दांत दाई तक के निकाली थी हम। चल, अच्छा, डावा, डावा। जा, जा, ठीक है। एक मलाई पहले तू ले यार अपन। मीठ तो है। जाते घरे पैसा लेके आओ तो तोके दे भाई। भाग गया बताओ। ना भागब यार, आवत है। भागे जाने रहा फिर, हाँ? तीन चार टका दे ले, क्या हुआ? का करबा गदेला लाइक तीन चार ठिया, गला खोले बा। मेरे को भी मलाई। गदेला लाओ भाई। गदेला लिया के बेस का, तू तो कहता गदेला लिया के यार। हम अब आया। मलाई दे जाए। क्या मलाई तू लेबे? दुई मलाई। लागत है हमरे बहुत जुआ पड़ गया है, सारे जुआ बहुत काटत नहीं है यार। कंघी उंघी रखे है? हाँ, है। तो वो का है कि हियाँ गाँव में आओ, कंघी जानता है, मलाई बेचे वाले होते हैं तो ले रहा चाहिए। दुई मलाई चाहिए ना? हाँ। तो एक दाम हम एक निकाली थे, खिला फिर एक देते हैं। पेशाब करके आई थी तो पैसा दी थी ना? का शराब पी के आवता, पैसा देता है यार तू? पेशाब करे जाता है यार। कहना पावता मुत्ती करे जाता है यार तू, यहाँ शराब और आप पिए वाला बतावता है यार। सीधा निकला, जल्दी आवा, एक जने और निकल गए ने यार तू। ये गाँव के लड़की मन सबके यार मलाई खाए के बाद मुत्ती लाग जाती है यार। लागत है मलइये में आज कुछ ज्यादा कौनो चीज मिला दिन का, जौन खाना सबके मुत्ती लाग जाती है यार। तू का लेबे हो? आइसक्रीम। आइसक्रीम लेबे? हाँ। पैसा लाए हा? नहीं। पैसा ना लाए, आइसक्रीम ना मिले। वो लड़कियों कहाँ भागा चला जाता है? अरे यार, तू जैसे कौ खदेरे हुए भाग चला आवत है यार। आइसक्रीम हमारे गिरा देते, हमारे करोड़ों के नुकसान हो गया। देखे ना ध्यान दे, सब अकेला चला जाता है आइके। पूरा आइसक्रीम दे दे हमको। पूरा आइसक्रीमिया? तोर पास पैसा है पूरा आइसक्रीमिया का? हाँ यार, देखा यार। कहाँ पाया ना पैसा हो? गेहूँ बेचे क्या करे से? हाँ, ये कमाई का आई। कहाँ से? बम्बई से। हमरे बिट्टी का आइसक्रीम दे दो। बिट्टी तो आइसक्रीम ये खा लेत है। हाँ, खा लेत है। आइसक्रीम खाएंगे इतनी बाटी भर के आइसक्रीम। ए नबे, आइसक्रीम कहाँ पे बैठा चला जाता तू? लड़किया का करे? अरे तू तो गहदलवा वाले है, जौन माँ उधरवा लइ गए, पहले ओका दे। अरे यार, 10 रुपया लावा बाटे, ये काट ले। यार, हमारी ओरी ना लेने भाई, काट ओट ना पउबे, जौन बताई साफ बात। अरे काट ले, आरी ले ना काट का दही। हाँ। एक आइसक्रीम दे दो हमरे बिट्टी का। ले, अच्छी आइसक्रीम ले अपनी बिट्टी का। कै वाली देता? 10 वाली आता है। पाँच वाली दे। ले यार, तोका कहे रहे पाँच में दे दे, तो का करे बार बार पूछा था। ए, हम लोग क्या यार करेगा पूरा? एक ही बार देता। ला पैसवा इनसे आधा काटे जो 5 रुपया लगी है। पाँच गो ले ले, पाँच इहो 10 रुपया, हमका चूतिया जिन बनावा। हाँ ठीक है, बना दी चूतिया तोका। तू का कहता, तोका कैरेट चाही? हाँ। कैरेट चाही ना? रुक जा, आइसक्रीम ये खाली करी, कैरेटवा देत है। ये आइसक्रीम ना खाली कर, आइसक्रीम ले भाई। तो आइसक्रीम ये लेबे, कैरेटवा लेबे? पैसवा यार, हुआं खोसे यार, कहाँ तोका दे देई? लावा, लावा। साइकिलियो ले जा तू। तू ले जा, साइकिलियो ले जा। तू कहा यार, मैं आइसक्रीम ही निकालता है। पैसा दे रहे हैं। खा ले बाबू, खा ले, खा ले। अरे, आज तो हमका बहुत पैसा मिल गए। जात ही पहले हम पैंट खरीदबे यार, चड्ढा पहन के हम आवत ही मलाई सब बेचे। जे खाली कर दे, ये पैसा काट के बाहर। मलाई खाए गोदी लावत है, हमका अच्छी ना बतावत है। अब सीधा निकल ले, नहीं दांत तोड़ दे भाई यार, हम तो है। भैया, अरे हमार वीडियो ना देख लेता, लेकिन सब्सक्राइब ना करता है ना। पहले हमार वीडियो सब्सक्राइब कर देत जा और बेल आइकन वेल आइकन सब दबा देत जा। और ना दबे ना, दो तीन जने चल ले वहीं पे एकदम बढ़िया से दब जे, हाँ। ठीक है, फिर जात ही, हाँ। आओ, हुमुक गया। ई का हवा बे?